रात दिया बुता के पिया क्या क्या किया। काव काव करे रहा यार। हो, ऐसो सार जौन करे हो करे, हमसे का परी बाटे। हम अपन देखी, दूसरे के देखी। अरे राजा। और रानी, और बतावा। ये देखा, एक बात कान खोल के सुन ल हमार, जानन जाए, भले तोहरे साथे बियाह होई गो ना, हमका ऐसे जिन समझा। बहुत अच्छे घरे क ही, इहो जाने रहा। तोहार मतलब ना समझ पाए। हे देखा, बियाह कइला ह, कितना कमात है और कितना धरे है कमाई के। बियाह के एक बार कइल उठत है। एकर मतलब हम कमाब तब हमरे रहबू, न त न रहबू। समझ त गया मोरे राजा, जब कमाबा तबे रहना है। टाटा बाय बाय। हम कसम खाए कहत हई, जब तक हम मजे के पैसा कमा लेब, तब तक यहाँ घरे में कदम न रखब। ठीक बा, जा, टाटा, बाय बाय। नई झुलनी के छैया बलम दुपहरियो बिताई लेत हो। कसमौ खाए ले हे, पैसा कहाँ से कमाए? इहे चलते टोपी लइके केहू चूतिए बनावे। लहान लगे ठीक है बे, कौनो बात ही नहीं बे। चली राजा खिए पहले चाय पत्ती। राजा के महल के तो पहुँच गया है। चली चूतिए उतिए के बनाई थे। का हो मंत्री जी, और का हाल चाल बा? बढ़िया बा? ठीक बा, ठीक बा राजा जी। आजकल मौसम बड़ा खराब चलत बा, एक दो दिन से देखत है। हाँ राजा साहब, मौसम थोड़ा गड़बड़ बा। मंत्री जी, और हाल चाल? हाँ राजा साहब, हाल चाल सब ठीक बाटे, लेकिन राजा साहब एक परेशानी बा। बताओ। राजा साहब, 3 दिन से अपने यहाँ लाइट नाहीं आवत बाटे, परजा पूरा दुखी बा। अपने हियाँ त जनरेटर के व्यवस्था बाटे, होई जात बाटे, पूरा गांव अंधेरे बा। अब जान ले राजा, परजा पूरा दुखी बाटे। राजा साहब, सरकार के तरफ से कौनो एक्शन ना लिहा जात बाटे। देखा मंत्री साहब, ई सब छोटा मोटा बात हमेशा होत जात रहत है, ठीक है? ठीक। ऊपर से बात भा बा, ई सब सही हो जाए 2-3 दिन, ओकर कौन चिंता ना करे, ठीक है? हाँ राजा साहब, जरा जल्दी करवा दे बात। हाँ, हो जाए वो। चलो, कैसे घर बनवा दे से सरकते ही आए लग जाओ। चलिए देखियो ऊपर कैसे तगड़े में बनवाए होए। कहाँ, कहाँ? अरे भाई, हमका राजा साहब से मिले के है, जाइए। राजा साहब मिले के है? और का? राजा साहब से मिले आए के? ठीक बा, उनका आवे दे, आवे दे। जा, जा, जा। खटौका तो लटका रहा बा ऐसे। चाप दे बंद। राजा साहब की जय हो। का बात हो, कौने काम से आई है? राजा साहेब, आपके दरबार में यह खातिर आई है कि हम चमत्कारी टोपी लेके आई है। महाराज, ई टोपी लगाए के बाद, ऊपर देखे के बाद आपके दादा दादी, आजा पुरखा सब दिखाई, देवी देवता सब दिखाई महाराज। अरे हाँ दादा, प्रणाम। भाई प्रणाम। और सब ठीक बा ना? हाँ हाँ, ठीक ठीक ठीक। ठीक दाई, खाए लू? हाँ ठीक ठीक। अच्छा, ई बात बा। हाँ महाराज, हम अबे बोल बतियाए ले ना। तब तक टोपी हमहू लगाओ। हाँ, देत तो महाराज, लेकिन एक टोपी में खासियत बा। अगर तोहका टोपी हम दई देबै, तू अपने ओरिजिनल बाप को होबा तबे दिखाए, दोगला होबा त ना दिखाए, जान ले। हमार राजा परपाजा पूरा खानदान ही राजत रहा, हमें कौन टेंशन बाटे, हम टोपी लगाओ। लई आवा ये अपन टोपी तू हमके दे, तो हम महंगा इनाम मिले। महाराज, हम टोपी दे, लेकिन 1 लाख रुपये लागे। हाँ, ठीक, हो जाए, हो जाए। ठीक महाराज, ला तुरंत आँख मूंद के ऊपर खोला आँख, तुरंत। ठीक, ठीक, ठीक। महाराज, तोहरे पूरा खानदान कसम है, जान ला झूठ बोला जिन बताए तही। ठीक यार, हम राजा ही, हम झूठ ना बोलब। ठीक है, ठीक है। अरे, इ त कुछ दिखाता ही नहीं ने। अगर हम सही बोल दे, भरी महफिल में बेइज्जत हो जाए। लोग कहीं राजा दोगला है, इसी अच्छा हम झूठा ही बोल। अरे, इ त दादी दिखाता है। अरे दादी, प्रणाम, प्रणाम। अरे दादा, दादा। अरे, हमार देवी देवता कुल दिखाता है हो। अरे दादा, प्रणाम। महाराज, मिल रहा अपने दादी दादा से ना? हाँ, हाँ। एकदम यकीन होई ना? हाँ, हाँ। हाँ, अगर यकीन ना हो तो मंदिर तक देख ले जाए। सही कहत भी, हम तो कन्फर्म नहीं ही। मंत्री को एक दाईं देखी, अगर मंत्री देख लें तब तो हम सही होइ गए, नहीं तो फिर। मंत्री जी। अरे साहब। ई टोपी ले। हाँ। तू अपने दादी दादा से मुलाकात कर ले। ठीक है साहब। हाँ, हाँ, दे, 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 दे। Oh, no, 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 no. अरे, ई तो हमें कुछ दिखाते ही नहीं बे। अगर हम सही बोल दिए, भरी दरबार में दोगला साबित हुई जाबे। ऐसे अच्छा झूठे बोल दे, इज्जत बच जाए। हाँ राजा साहब, जितना देखे रहा ना, उससे 10 हाथ और आगे देखत है। हाँ दादा, प्रणाम, प्रणाम। हाँ जी, गोड़ छू प्रणाम। अरे परदादा। हाँ जी, प्रणाम, प्रणाम। हाँ दादा, प्रणाम। गोड़ छू प्रणाम करत है। हाँ राजा साहब, बहुत देख ले राजा साहब, टोपी बहुत देख लिए हम। महाराज, हमार टोपी दा और हमार इनाम दा और हम चले अपने दुआरे। मंत्री साहब। हाँ साहब। इनका इनाम दे, भगा साले यहाँ से। ठीक है साहब, दे दे रहे साहब। हाँ, हाँ, दे। लो। भाग साले यहाँ से। ठीक है राजा साहब। राजा साहब, मंत्री साहब। हाँ। कोनो शक नहीं ना? हाँ, नहीं, नहीं, नहीं। नहीं ना? नहीं, ठीक है, नहीं, नहीं। ई साला आए टोपी देख चूतिए बने चला गवा। अब कैसे पता लागे कि सही बात कही, गलत बात कही? चल तई अपने माई से पूछे, पता लागे। माता जी प्रणाम। खुश रहा भैया, काहे बड़ा चिंता में लागत हा? माता जी, पहले तू ई बतावा, हम असली बाप का एक नकली, एक भिखारी आ गया है, हमका चूतिए बना के चला गवा। कहे सी टोपी ले ले, तोहार राजा दादा सब दिखाई, हमका केहू ना दिखान। पहिले ओका भिखरिया के बोलाए लियावा, तब हम बताई। ठीक माता जी, उनका हम बोला के क्या होता है, मारे सार दिमाग खराब कर दिया हमारे एकदम। ठीक बा। मंत्री। अरे साहब। ये दोनों सिपाही भेजे, भिखारी साहब पकड़ लिया उनके। ठीक है साहब, भेज देते। हे, तू नहा ले जा, जा भाई, भिखारी है, वो पकड़ लेके आओ। हाँ, तो सुन लिए, खा जा, तई चार पे पर बात। जा जल्दी, जा। अरे आराम से चलते ही, लेकिन आज उनका पाई हम ना, रजो सार कहे बाटे चांद में से सार मर गया है। चला घूस ऊस ले छोड़ देवा होई ना है कुछ। आज जाने, आज पाई जब ओकर साथ के भेजन लिया भाई, नौकरवा का कहे रहे हैं। अरे ओकर नाम होई हम ना जाए। चल जाए जोन होए, हे टोपी पहनाए, पहने बे। हाँ, सर, काम के बाद मत जाए। भैया, भैया। हे रे, हे, टपोरी सारे, उठबे नहीं रे। देख, तू हमरे का कहती चूतिया बना के चलाई है। टोपी पहनाई के गए तू? अरे यार भैया, हम सोती के अबहीं सपन देखे ही कि दू ठे हमें गांडू सारे आई जगाए देहेन। अच्छा, तुसे दुन्नो जने ई बतावा, तोहरे दुन्नो जने में गांडू के है? तबे हम चला भाई, जाब अब न बताए ते ही। का रे? का भैया? इतना दिन से अपने सब काम करते ही, अपने सब के ऊपर अरे, के इंजाम ना लगाए पाए, ई सरवा अपना से गांडू फांडू सब बनाई देत बाटे। ऐसे करा, जा, एका सारे छोड़ा। हाँ, अच्छा, राजा के कह दे कि ना मिले सारे। राजा कह दे। हाँ, गांडू फांडू बोल रहे हैं। हाँ, बहुत सही बात, बहुत रानी के। राजा साहेब, आज काल कलंक क्यों ना लगाए रहा हमरे दोनों जने के ऊपर, लेकिन वो सारे पास गए, वो सारे गांडू फांडू बनवत रहा है। ये तो हम ना लिया चाहो, तो का जाए को चाहिए का भेज दे, हम ना और जाओ। तो हाँ। मंत्री जी। हाँ साहब। उनका सारे की इज्जत से जा, तू साइकिल से बैठा के लिया का, वो कहीं नाम दे। ठीक है, सब जाते हैं। हे, चला हो, चल, अब कैसे ना आवत बाटे। ये सभी चला है, चला, चला, चल, पीछे से। आज मेरा तो हमारा तू ही चला जी। मारा। चला, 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 साइकिल वो खड़ी बाटे, जल्दी ले चला, ऊपर ले चला, ज्यादा पगार ना दे दिए थे, ले चला, चला। पहले साइकिल ले चला, जा। हे, ले, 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 ले। साइकिल ले। मारा जी, ना तो वहाँ उठा के पटक दे, सिनर टूट जाएगी। चला पहले जल्दी से। ले चला। ले चल बे, सुता ले। चला, चला। काटे तू बाहर हो। वहाँ उधर बैठा रहा। चला जल्दी लिया, चल, पैसे ना दे दिए। बहुत किराया लाग होत भाई। हाँ, बैठा, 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 बैठा। ए, उठा चला, तोहरे राजा साहब बुलावत हैं। कौन है गांडू सार सो ना जलबे? चला राजा साहब बुलावत हैं, तोहे इनाम दे। हाँ, इनाम दे राजा साहब? हाँ। चला चलता ही। चला। पर भैया, केथा के चलबे? साइकिलिए का? हम साइकिल पे ना बैठ पाउब, हमरे इतना बड़ फोड़ा भा बा। ससुर के शरीर इतनी बड़ी खईस, फोड़ा इतना बड़ा के। भैया दवाई कराए पची के अब नान खोई गया बा। चला बैठे, चला बैठे। दोनों बैठे, आराम से। रुका यार, छुअत का, फोड़ा भा, आराम से। चला। ए, चला हो, ले चला। ए, चला। सही से बैठा। अरे, फोड़ा भा। चल, पकड़े, चला, पकड़े, चला। चला, ले चला। संभारे। अरे, अरे। भैया, रे, पकड़ ले। जौन इनाम मिले, ओकर आधा देहा हमें। भैया, तोहार कसम खाए जाता ही, तोहका आधा जरूर देब। हाँ भाई। लेकिन भाई साहब, हमहू सब एक मेहनत इतना करे, हमहू सब देबे। आधा इनका दे दे, जो आधा बचे, वही तोहार दुल्हन जन बांट देबे। चला, अच्छा, ठीक कसम है। खा। कसम खाए कहते हैं भैया। चला, ठीक है तब। चलो। अरे, आराम चलावा, अच्छा, देखा अभी उतर, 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 उतर। थोड़ा भा बाटे हमरा। चला, चला, चला यार भाई साहब। चला। ला, चला यार। लो, अपन पकड़ा। चला, राजा साहब, आई हो। तुम लोग जाओ यहाँ से। ठीक है सर, चला हो। हाँ, हम यहीं ठीक है, चला, चला। चूतिया साले, तो ये बताओ कि तोर टोपी सही है गलत, ना तो कटवाई डाल साले। राजा साहेब, हमरे गलती क्षमा करे, हमार धर्म पत्नी कहिन है पैसे कमाई के। राजा साहेब, हमके कुछ सुझाव नाई, हमके आपके हवेली में चली, केहू के चूतिया बनाई। चूतिया साले। मंत्री जी। हाँ राजा साहब। एका साले 20 लाठी मार के फांसी लटकाई दे। ठीक राजा साहब। चल। अरे राजा साहब, अरे साहेब, अरे साहेब। भैया छोड़ दे। चले यार, भैया, ए, छोड़ दे मंत्री भैया, छोड़। जल्लाद साहेब, राजा साहेब कहेन है, एकर आखिरी इच्छा पूछ के और का कहते हैं, छते पर से नीचे कुदाई दे हैं। ठीक बा, तुम समझे। इधर खड़ा हो। मरे से पहले जौन इच्छा होई बताई दे। सरकार, हमार अभी तैयार रही, पर हम तीन जने से वादा करे ही, जौन हम इनाम पाउब, तीनों जने के आधा आधा बांटब। का बच्चा, तोर इनाम का होई? साहब, पहले मंत्री जी के बुलाई दे, जौन हमें 20 लाठी सजा मिला बा, 10 ठोन का दे दे। मंत्री, इधर आवा। का है जल्लाद साहब? चल इधर आ। का है जल्लाद साहब? निहुर। अरे भाई, भाई, गलती हो गई, हम ना मल्ले भाई ना, हम अरे, एक बार मंत्री साहब, आप अरे, अरे भाई, ये। ना, आह, आह, बहुत मारे सरवा। आह। पूरा तो दिखाई ना मुआ। जल्लाद भैया, जवन 10 ठे बचा बाटे, पाँच ठोन का दे, पाँच ठोन का दे दे। ओए, इधर आ। आओ लाल, पाँच ठो अपन 5 रुपया के बिस्कुट खियाओ, बगत तई चला जी। हम ना जाब ताई जी। ताई जी। आवा, अपन वादा पूरा इधर आ। जात है, अच्छा जात है। खड़ा होके मरवाई ले। ना, हम ना मरवाओ। निहुर चल, निहुर। एक, दो, तीन, चार, पाँच। हट। ओ नाऊ 10 पाँच ठा। ए, चल इधर आ। आवा लाई ले। इनाम लाई, लाई इनाम। निहुर, निहुर। अरे बाबू, अरे राम रे। ए ढोंगी साहेब, कैसा बीन मारा है? का ढोंगी कहता, तो आई ने मोह दबाए हम। अब ले बा। चला, उधर भी तैयार हो गया। एक मिनट रुक जा, रुक जा, रुक जा। ये पूरे राज्यसभा में सबके चूतिया बनाए चुका है। इनका फांसी की सजा देला नाई बे। हाँ। ये हमरे साथे चलाए, इनका मंत्री पद पे रखब। चला तू हमरे घरे। प्रणाम, प्रणाम राजा साहब। तो हाय गाइस, आप सबको ये वीडियो कैसे लगी? अगर आप सबको ये वीडियो अच्छी लगी तो भैया लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें, शेयर करें। और भैया गुरुजी आप बताओ। बहुत जल्दी केहू के बात पे अंधविश्वास जिन आया, बहुत सोच समझ के विश्वास करा। बाकी वीडियो भैया थोड़ा लाइक और सब्सक्राइब जरूर करा। भैया सपोर्ट करिए। बड़ी मेहनत होत हो, थोड़ा मदद करा भाई। रात भर आँख फोरे पड़त है।